केउ मेड़ काटे त का कहे हम काटे यही? अरे जब हम काटे ना, ना तो का करिए बतावा? भगेलू हमउर सुना भैया, हाँ। मेड़ ओड़ ना काटा करा यार। मेड़े क पता है का होत है? का हो? मेड़े के चारों आरी आरी हाँ। लक्ष्मी जी आवत ही खेत देखे, और तू इहाँ मेड़ साफ करे बैठा है यार। एक भगत भाई, जय राम। जय राम, जय राम। और का हाल है? ठीक है। कहत ही? हाँ। तोहार जौन भगेलू झगड़ो भ रहा, शांत भ कि ना हो? अबे कहाँ शांत भा, मुकदमा चलता है। तू कैसे डाउन पड़ जात है यार? हम होइत ना भगेलू के नाकी के चना चबवाए दीत। का भो, कहाँ डाउन है? और का? कहत ही? हाँ। जौन हुआँ चकरोटवा बना है, तोहरे खेतवा के बना है। हाँ, बगलिए की। हाँ, तो ओकर चकरोटवा तू काट डबा फरुआ लेके, जौन भगेलू की गाड़ी लेके आवत जात है ना, आए जाए पउबे न करिहैं। सही कहत है। ठंडाइ जइहैं खुदे। तब आए हमरे गोड़े गिरिहैं ना। और का यार? चला ठीक है, काम कइ देब, आजे जात है। जा, ओका काट गिराए दे, ओकी जौन गाड़ी लेके आवे जात है, जाने आ जाए ना पावे। हाँ, तब हमरे लगे आवे जौने, तब कहब चला पहले ओकर केस आप हमारे दोनों शांत कराओ। और का? चला ठीक है, चला जात है बहिने, हम फरुआ ले ली बस। कहो हे भगेलू। का हो भैया? तू यार हियाँ पानी भरता हुआँ भगतवा पूरा चकरोटवा काट जावत है। का बात करता है, कैसे चकरोटो काट लेइहैं यार? तहां तुझे झगड़ा भ रहा कौनो? हाँ, भ रहन है। हाँ, तो वहीं पर काट जावत है, जौन ओकी गड़िया लेके आवत जात है, कहत रहा कि ना आवे जाए देब अब। कैसे ओई ना आवे जाए देइहैं यार? अरे यार, तोका मार उल्टा सीधा बोलता रहा, गरियावत रहा है। रुका तो भाई, इनका बताइत है हम भगता का। तब यार भगेलुए प्रधान का नेकपाल के दशहरी आम खियाउते रहन। हमरे कैम बढ़वाए दे बा बनवाए के। गाड़ी जाए न देबे इनके, हम छोड़ के बहाए देब आज। का बे, ए भगतवा, ए, ई का करता बे? का करता है जनाब नैन तोका? ई का चकरोटवा काटता है? अरे जब चकरोटवा हमरे कैम बढ़वाए के बनवाए, छाटब ना। हम कहत ही जब लेखपाल आइ के नापेन है तब तू कहाँ रहा है? लेखपाल मानेन है, तू माने हा, तब तो हमरे कहती दबवाए दे, हमका पढ़े लिखे कम आवत है तो। हाँ, मतलब हमरे कहे जौना लेखपाल तोहरे हमर दबाए देइहैं, हैं? और का, उनका खवाया तब उनका लग जाए, चाय नाश्ता करवावत रहा घर अपने। अब बोला जिन फालतू, फरुआ ना लगावे, हम बताइ देत ही। छाटब जौन मन कहे तो आजा कइले। कैसे छाटबे, छाट के देखावा। हम अपने यार खेते कइती छाटत है, का करबे तू? खेते कइती काहे छाटता भाई? चकरोट जहाँ तक बना बा, हुआँ तक रहे। न रहे। ऐसे तू ना मनबे भाई, फेंक फाक देबो, हमहू बताइ देत ही। हट जिया ना, जमर देबी फरुआ, बता देत ही। मतलब तू फरुआ के धमकी देबे? भाग ले, भागा इधर। रुका, रुका। हटबे कि ना तू? प्रधान के बोलावत ही हम। हाँ बोलावा, हमका जौन करते करे दे। अब फरुआ ना चलाया बे, आज इहे प्रधान तबे चलाया। हेलो। हाँ भगेलू, बतावा कैसे फोन किया है? प्रधान जी, यही हमरे खेतवा के लगा जौन आटे चला आवा, ए जौन भगत है ना, ई चकरोटवा काट डावत है सब। अच्छा ठीक है, हम आवत ही। हाँ, आवा, जल्दी आवा। ठीक, ठीक, रखा। ससुर के नाती चकरोट काट डावता, कौनी गाड़ी घोड़ा जाए हमारे? अरे अपने मुड़े पर से ले जाए, हमसे ना मतलब है। कब मुड़े पे गाड़ी चले कबो, हैं? जैसे मन का वैसे ले जाए, ठीक है। हम कहते ज्यादा टेटाया ना, बताइ देत ही। हाँ, तुम जौन करते करे दे हमको। फरुआ ना चले, हम इहो बता देत ही तोका। अरे ऐसे कैसे तू हम फेंक फाक दे भैया, बस सही। तोका जितने जितने बचावत है, मैं दिए धड़ा धड़ा दू चार ठोर। लड़ ले, लड़ ले, आवा, लड़ ले। तू जेकरे कहे में चलता है ना, सब जानता ही हम। तू जेकरे कहे में चलता है, हमहू जानता ही। का जानता है बे? हैं? सब जानता ही। फालतू बोला ना। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। का भगत? का अधत गया तोरे? कुछ ना, यानी यहाँ झगड़ा करे, हम छांटत काटत रहे तनी के। काहे छांटत रहा? सफाई करता ही ना, बोवे क्या है खेतों। मतलब खेत के सफाई ना कर सकता, मेड़े सफाई करत रहा तू? मेड़ ना वा प्रधान जी, चकरोट। अरे वही चकरोट मतलब। बतावा। गलती होगी प्रधान जी। हम कहते ही चकरोट बना है कि गाड़ी घोड़ा आवे भी ना, जब काट लेबे त कैसे ना आए, बतावा हमका। इहे समझावत रहे हमहू पहले त कहन जेका बोलावे खोए बोला ले। फरुआ उठाए रहन मारे बिना। जब लेखपाल नापत रहा, तब ना बोल पाया है कि भैया हमरे खेत में जात गया है। अब दोनों कैसे लीन गया है यार, तोहरन के थोड़ी यार। का भाई भगत? कुछ ना यार, ये प्रधान आए के यहाँ बुलाए हैं ना। अरे, ये तो इनका दुनिया का मैटर है, प्रधान का तू ना जनबे। अपन दुनिया निपट ले, ज्यादा सही है। अरे निपट ले रे, घरे जा लड़ाई झगड़ा करे, मेड़वा ये चकरोटवा काटत हाँ यार। कहो ए भैया। हैं? अरे निपटत रहे भाई, निपटा दे रहेन, हमका फरुआ त उठा ले रहेन। अब का करबे, इनके खेत में घसोरे है भाई। यार तू कैसे बात करता है यार, इनके खेत में कहाँ घसोरे यहाँ? हैं? कहो प्रधान जी। हाँ भगेलू। आप ही बनवाए रहे रोडवा? हमहिन बनाए रहे भैया। इनका समझावा है, कहत है भाई खेत में घसोर दे यार। केकरे खेत में का बे? अब इनका कल्लात है, इनके चार चक्का है, अब का करिए अब आप? हाँ, तो चार चक्का है तो इनके आँखी पे नाचत या जाबे न करे हम आए। हम कहत है नहीं काम नाहीं ना। हाँ। हम कहत है कि का बोले खेत में घर बनावे के होए, त हम चकरोट है, गाड़ी घोड़ा है, सब काम दे भैया। ट्रैक्टर लावे का तोरे खेत में एक चक्का चला जाए, चर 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 करे रहबे। वो तो सही है प्रधान, कुछ गलतियाँ है, इनहू के है। तब चकरोट काट देता है, बनवावा जाता है यहाँ। को प्रधान? वीडियो वीडियो ज्यादा तू सब गाँव वाले परेशान कर दे यार, एकदम हमका। चला ठीक है प्रधान जी, अब ना काटब। को प्रधान? हाँ। ये के हैं? बॉडीगार्ड। बॉडीगार्ड? हाँ। का दी प्रधान? हाँ। का हम कतौ सरगई गए रहे, का हमन के रख ले होते हैं? आज तू हमरे साथे रहा, कल के हमरे साथे पीठ पीछे वार करत हो। हम पीठ पीछे वार करब आए, और रे पीठ पीछे प्यार करिहैं। का जन गंगो होत हो जाए, बता देत ही। वैसे कहता है ना, प्रधान। तोहार सारा नेतागिरी निकाल देब भाई हम। अरे तो प्रधानी हम निकाल देब भाई। वे कहा दही तू। ए प्रधान जी। हाँ। अरे जौने मैटर बिना आया हो, मैटर सुलझावा, एक मैटर और ना पैदा करा। ले अगली बार वोट घंटा देब। अरे यार, हमरे बॉडीगार्ड के ऊपर का जाता है यार, ये उल्टा सीधा बोलता है। यार गंगू यार, बॉडीगार्ड लइके चलें, चाहे जौन आटे, चाहे जौन लइके चलें यार, उनसे तोसे का मतलब है? का जनिक झेल पइहैं यार। ए, 20 लौंडा आ जाए ना। हाँ। सब पीछे हो जाते जहाँ ये रहत ही। अच्छा। बात करता है, तू का लौंडा झेल लेबे? कैसे ना झेल पाउब, बतावत है। आ लेबे मुँह बनाए जब तू। असल में जौन लौंडवे आवत हन ना, वो रहत हन मेहरा सारे। भगत एकर जितना काटे का सब सही कह दिया। गाँव हम एक पक्ष के विवाद सुनी ना, ठीक है? ठीक है प्रधान जी, सही कही। हाँ। ए, हट, हट। प्रधान यार, सेल्फी खींचे देबे। सेल्फी ना भाई, कुल्फी लेबे आया तू। बगल हवा। नोखे के बॉडीगार्ड रख दी ना तो। अब का भाव? बान्हा, जैसे काटे रहे वैसे बान्हा। प्रधान एक खिलाई ली। आ झगड़ा लड़ाई ना करे कर, सहूलियत जौन जौन करे, ओकर तो समझावा करा। अरे समझावत रहे, मनता ही ना रहन, तो कहें जेका बोला, ओका बोला ला, हम कहे बोला देते ही प्रधान। गाँव के जिम्मेदार बना आदमी, समझे कि नहीं? का गैर जिम्मेदार है का? प्रधाने कुल न देखिए चलिए। ए माँ सब जैसे वोटा बा, वही मारा जा झगड़ा लड़ाई करे, कहू मारा जा दुश्मनी मार लेवा देता तू। गंगू न मनबे तू। प्रधान बस एक ही यार। बस एक ही का है, चना मेरे बचत बटत है, कहाँ आया तू? असल प्रधान हमारे सरवन हमरे साथे फोटो ना खिंचावत, ई फोटो ये दिखाई दे, देख के जलिहैं होए। कि जान फोटो खिंचाई लेवा करिहैं फिर। चल हटा। एकर सही बनावा, एकर नहीं बारिश होए सब भसक गया है। हर बार चलावन तेज है बे। ओरे सब नहीं झगड़ा लाइन, हम आप धनिया एक दिन झंड कह देवे तू सब। कहो जोखू काका, जोखू काका। हाँ भैया। हियाँ आवा तनी। का बा? तनी खेतवो घूम लेवा करा, ई घरा बैठे अंडा देत रहत है। यार, तोहार मजाक करे की आदत कबो नहीं गए। कौन हम मजाक करते हैं? सही सही बताओ, का भा? भगेलू तोहार मेड़वा काटि डाए हैं। मेड़वा काट डाए? और का? हाँ यार, अबे तो गए रहे तब आई हम। कब गए रहे यार? हम काटे, हम देखे, हम कहे चली बताई दी एक दाएं। ए, रुको तो बताई उनका हम। या देखता, या देखता का का काट दिया है। अरे यार भैया सही कहे, इहे गतिया सरवा नहीं क्या हियाँ से लइके बरगदहौ तक मेड़ काट के बहा दीस, उहे गति उठाए देखावत है। ई भगेलुआ काका ज्यादा बढ़ गया सार नहीं क्या है? ए, इनका जवन मार मारब ना कि इनका कुनस्ता ढील होइए, पहिला नंबर हम जाती प्रधान लगे अब। काका, मारब ना। हाँ। देखे हेमा हमार नाम ना आवे चाहिए भाई बीच में। तू शांत रहा भैया, कम से कम तू हमका बता दे देहा है, ये इतना बहुत करे है। हम काका ये सोचित हमार गाँव हमेशा एक रहा है, हम झगड़ा लगावे वाला हमार काम ना, नहीं तो हम देखे, हम कहीं बताए दे काका का। अरे नहीं यार भैया, हम ई जाने तोहार नाव अउबे न करे। जा प्रधान लिया के हम यहीं, यहीं। हम तुरंत आवत ही। भैया देखा प्रधान है, हियाँ से लगा के पूरा काट डाए यहाँ। ई खेत उनका आटे, ई हमार आटे। के का आई खेत? उन्हें क्या? अरे उन्हें के का ना? भगेलू के आटे और के का आटे? हाँ, यस बतावा ना यार। अब बताओ कौन जरूरत रही काटे के इनका? यार का बताए यार, कतो चकरोटे के झगड़ा, कतो मेड़े के झगड़ा, ससुर के जीव भी आई है हमरे गाँव से। का? प्रधान भैया। हाँ। यह गत बरगदहा वाले खेत में करे यहाँ। सब इन्हें प्रधानी का जिताए ले, हमारे यहीं जीव भी आ जाए। एक काम करो, भगेलू के बोलवावा तनी, तुरंत जा बोलावा। जय बोलाए काका। हाँ, तो बुला लो भैया, तो बताइए हम। आज इनसे तहता तोड़ कर हम निपटारा करवाओ इनसे आज हम। शांत रहा। उन्हें तो बनवाओ मेड़, जैसे शांत रहा यार। कहो काका। हाँ भैया। ये वाला खेत तो आया? हाँ, ये हमारा है। अच्छा, ये बतावा। हाँ। गंगुआ कैसन आदमी है ई? अरे भैया, ओकर बात जिन पूछा, एक नंबर के मनई है वो। अच्छा। बहुत फिट आदमी है वो। आइए प्रधान। या हाँ, ये पूछा। का बा हो जोखू, का बा? रुका रहा यार। भगेलू रहा है देवैया कि ना हमका? का भवा? के काटे बाई? एका के कह दिस यार? भगेलू है? तू मूड ना खराब कर। काका चुप रहा, हम बात करते हैं ना, हम भाग जाई, नहीं पोरस बोला यहाँ हमका तू। अच्छा ठीक है। कैले फैसला करे खुद का, अगर हमका यहाँ तेल लेवे नहीं बुलाया। का, ई के कह दिस इस तरह यार, काहे काट डाया? ए भगेलू। का प्रधान? खेत तो आया, और काट के मेड़ बतावा ता के कह दिस, आय? अरे हम ना काटे प्रधान, अब का बताई तो? लाइक गौना वाले आए काटने का, आय? के काटे के बाद कहे हम काटे यही है का? अरे जब हम काटे ना ना तो का करिए बतावा? भगेलू हेमूर सुना भैया, हाँ। मेड़ ओड़ ना काटा करा यार। मेड़े के पता है का होत है? का हो? मेड़े के चारों आरी आरी हाँ। लक्ष्मी जी आवत है खेत देखे, और तू यहाँ मेड़ साफ करे बैठा है यार। एक एक का बताई प्रधान, जब काटे नाई बाटे, अब इल्जाम लगाओ तो हाथ लगा ले जा, का कह सकी देख रे आगे और हम। नहीं, हम कुल घरवाई काटे ही। तू बोला ना यार जोखू बस। काका यार, हम बात करते हैं तो बात करे दे यार। अब प्रधान उ चकरोट काटत रहत, बहुत बोलत रहेन। हाँ, ओका धुआं हमार गाड़ी घोड़ा कैसे जाए, ओहू बेचारे के समझाए, समझिएगा। एक बताओ प्रधान जी। हाँ। आप अपने आँखी से देखे ने? अरे यार, हम आँखी ना देखे, हमका जब अपने आँखी से देखे है? हम देखे ये कटा बा। पहले ही बतावा। कागज देखे है? हम देखे यार, हम देखे अपने कौन आँखी। प्रूफ है? जात कहीं देखे और का कागज तुरंत जाए। ए भगेलू। तुरंत से बताई। खेत के का आई? हम आया। खेत तो आया? हाँ। यार, खेत जब तोहार ई है, ई काका के या, तो एका काटे के है, हमका पहले ही बताओ तू। गाँव में बहुत पिचाली पड़ा है प्रधान जी, अबे तोहका ही पता ही नहीं। नहीं हुआ यार, बात करत है यार तू। क्योंकि इतना समय हाँ है यार, ये प्रधान जी काटे ही बस, जौन करे खो दोनों तीनों चारों जने कइ ले है, समझा कि नहीं? अपने खेत काटे दूसरे तो के। यार, हाड़ा खान फालतू टनटनाता। देखे ता प्रधान कैसे रोबाता है। मूड खराब करता, मेड़ो काटे, ओकरे बाद दादो बनता है तू। काल काल के लौंडेरी। प्रधान के आँख देखावता है। का का काम करा? हाँ। मारा तुम्हारा पेट दे, पूरा मेड़वा साफ हो गया, घर हम बताई। राजा लौंडा से कटवाउबे का भाई हम शाम की। कटवाउबे? हमारे हिम्मत नहीं ना। कटवा ले, सब बहवा दे हम कटवाए के। अरे नाहीं काका, बनवा ले बस, जोन काटे हैं। झगड़ा लड़ाई फालतू जिन करे करा। गाँव के सब एक रहे के चाही की। कैसे यार भैया, तू उल्टे बोलता है। का हम? हम लगावत ही। यार काका, बांध ले जा, अच्छा तू फरुआ लेके आया। छोड़ा काका, एक बात बताओ तई हम। हाँ। एक एक दाम मेड़ बांध दे तू, ओकरे बाद अगर काटा ता सीधा थाना में जा, इनके नाम का बाद एफआईआर लिखाए दे बस। मतलब प्रधान हम बांधबो करिए का? अरे काका, अब का बताए, हम बांधे लाओ फरुआ, महीन बांधे भैया, का बताए, अच्छा, लाओ। चलो ठीक है। फरुआ लाओ, महीन चलो बांध। ठीक, नहीं राजा, हम बांध लेबे का। बोला अब की हम मानब ना, अब की सीधा एफआईआर करब हम। हाँ, हाँ, सीधा की। साफ बात यह है। चलाओ, चलिए हो। ए गंगू, हियाँ आवा। हाँ प्रधान। हमका एक बात बतावा यार। का? जहाँ यार गाँव में झगड़ा विवाद रहत, कैसे तू हुआँ पहुँच जात है? प्रधान, बताए देब, लेकिन केहू से बताया जिन। नहीं, बतावा हमका। ई हमरे गाँव में जौन झगड़ा होत ना, हाँ। एकै जड़ हमहीं अही। इन्हन का आपस में लड़ाए रहब, खाए कमाए पइहैं ना। और जानता है, हाँ। एक ही वकीलो सेट करे ही, उन्हें के लगे भेज देत ही, वही हमरो कमीशन बन जात है। मतलब यार, तू गाँव वाले पूरा नाच नचाए दे है। प्रधान, केहू से बताए जिन, मेड़वा हमहिन काटे रहे। का पावत है ऐसे करे यार, तू पहले ही बतावा। अरे बताओ तो, वकील लगे भेजी थी, कमीशन बन जात, आपन मुकदमा लड़त रहा ये सब, आगे न बढ़ पइहैं सब ना इस तरह। बड़ा नीक करत है यार, ये सब छोड़ दे ना, कौनो दिन केहू चपेटे में आ जाबे ना, तो सोझिया जाबे, मारा जाबे तो। अब जैसे प्रधानी में तू लूट के धरत है, वैसे हम के लूट धरत है? कितना लूट धरे है हम? अरे धरत तो होबे करबे, बतावत है, वैसे हमरो रोजी रोटी चलत है यहीं से। बैठा हो तू। हटा। तोका ना कहत ही हम। हाँ। तू अपन जा।